दे दे खाना पानी, टेम से खाए पी ले, जाई आराम करी। लेकिन जब तक हम ना कहबे, तब तक ये तीनों मलकिनिया लाई का हमें खाना पानी न देहे। लो सासू अम्मा, तुहे ताई खाना ले आए ना, खाए लियो। आज बना रहा मटर पनीर, तो हम कहन लाओ तुहे ताई भतवा बनाए दे, रोटियो बनाए दे, तहार बिना भतवा के नाई चलत बाय। लेकिन अम्मा, आज जौन गलती होइगा हमसे सबसे तवन होइगा, आज के बाद ई गलती ना करब, बिना तुसे पूछे हम सब कौनो चीज ना करबे, खाना तो कतई ना बनैबे बिना तुसे पूछे। लियो सासू अम्मा, खा लियो। अरे हम जानित है, हमार बेटवा बताइस होए तुसे सबसे ना, तब तहार सबके अकिल बाढ़ी है। अरे अम्मा, रोज तुही से तो पूछ के बनत है खाना पानी, आज लड़कवन के पसंद के बन गवा, कहन कि हम मटर पनीर खाबे और रोटी खाबे, तो सोचन कि लाओ लड़कवन के मन के आज बनाए देई। अरे अम्मा, तू अब्बे कहते हो कि खाली दाल भात बनाए डारो, और जैसे लड़कियन के आगे परसो अम्मा, तैसे मुँह बनावे लागत है, बिचकावे लागत है मुँह कि ई काव दे दी है। कुल कचा जात है अम्मा, कहते रोज दाल भात बनाए देत हूँ, रोज दाल भात बनाए देत हूँ, हम ना खाबे। अरे मोटकाओ, कम से कम एक चक्कर बताए तो देती हूँ कि अम्मा आज हम मटर पनीर बनावे जाइत है। हाँ, तीनों लड़के आया है, हमसे पूछत है, अम्मा काव बनवावत हू खाना में, आज काव बनवावत हू खाना में? यहाँ हम का बताइ दी अपने बेटवन से कि काव बना चुना है? अरे वो कुल जानत है कि अम्मा हमरे घर के बूढ़ बुजुर्ग हुए, मलिकाना लिहा बैठी हैं, लेकिन अम्मा माने तो जीरो बट्टा भेली है। तो केहू पूछे जाँचे ना आवत है, अम्मा माने काव है? अम्मा तो ये घर के कूड़ा करकट हुए कि कोने में बहाए रहो अम्मा कहिया खाली। ए अम्मा, यही मेर काहे कहती है यू? अतरा इज्जत हम सब दीत है, तू यही मेर बोलती है यू। अच्छा गलती होइ गई अम्मा, आज जौन हम सब किहे ना, वो कब्बो ना करबे, बिना तुसे बताए हम सब कुछू ना करबे। अरे हे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, तोहे दोनों जने देवर हमें दोनों जन का गिफ्ट दिहिन है। कहें जाई बड़की जिज्जी कहिया देखाए आई, नीक लागत है कि नाई नीक लागत बड़की जिज्जी? का रहा रे जो तुहे सबका ताई नया नया साड़ी आवा है? अरे बड़की जिज्जी, हमरे शादी सालगिरह है, तो पहलवा लाके दे दीन, कहीं बाद में कहूँ भुलाए जाए ना लाए पाई, तो फिर नाई ठीक है, तो पहले लाके दे दीन। और कहें कि सोच पहले हमें पहन के देखाए दो, नीक लागत है कि नाई। और ताई रे छोटकी कौने खुशी में पाई ही? अरे बड़की जिज्जी, हमार शादी सालगिरह निपट गवा ना, तो हमें नाई दिहा रहे, वही का हिस्सा लायक दीन है अबकी। अच्छा अच्छा, सालगिरह के बाद हमें यहाँ गिफ्ट मिला है। हाँ बड़की जिज्जी। अरे हमार जौन बेटउआ है, वहू को नास काटे बिना हमसे पूछे साड़ी धोती लायक दे दिए थे, और ना एको चक्कर हमें देखावे लेके आवत है तो कि देख ले अम्मा केस बाय, वह सोझे ले जाते भीतरी में यहाँ घुसार के धई दिए थे। हाँ, नाही तो। अरे बहिनी, हम पे पहले नाई देखाइस है। अरे देखो, जब मेहरिया पहिर के ओकर निखरी, तब हम जान पाएन कि एकर ताई साड़ी धोती आवा है। अरे मझली या छोटकी, चाहे जवन हुए, बहुत मस्त साड़ी लाए है देवर बबुआ तुहे दोनों जन का ताई। अरे बड़की जिज्जी, भुनुन भुनुन बूढ़ा काव लगाए हैं? अरे अम्मा, जाए दो, कोनो बात नाई है, कम से कम ले आए तो नीके तो है ना, ए कुल खुश है तो हम सब इनके पीछे खुश हैं। अरे हम लावे के एतराज नाई करित है, लेकिन लइके आए रहा तो एक चक्कर हमहू पहले देखाई देते तो कुछ हो जात। अब हमार सबका जौन निजी मामला हुआ, वह इन्हें बुढ़ंचा से बतावे। अरे कब हमार सबका मर्द जौन जौन गिफ्ट लेके आवे, सब तुहे देखावे, तब हमें सबका दिए। ना देखावे लायक हुआ तो? अरे ये बताई दियो कि सड़ियो धोती देखावे लायक नाई हुआ था। अरे जाए दियो अम्मा, अरे अब तो देख लियो, हाँ, जब पहिर के आइन कुल। जरूरी ना है कि सब चीज तुहे देखावे बतावे, हाँ, नाही तो तू संतोष मारो। हाँ भाई हाँ, तुहे सब है तो ये घर के बूढ़ पुरनिया हुआ, मीरा मलकिन हुआ। ए, तुहे सबका तो छोड़ो। अरे हमार लड़कवे जौन है ना, वो कुल मेहरी का गुलाम भय है, वो कुल अपन मलकाना जनावत है। हम्मे माने कुछ गिनता ना है, समझता ना है। डब्बा पैक करके ले आए साड़ी, ले जाके भीतरी में दे दिहिन, और जब मेहरी पहिर के निखरी तब हम जान पाएन कि का आवा है। पहले दिखाई देते तो का सड़िया फाट जात? हाँ? देख लो बड़की जी, देख लो इन्हें बुढ़ंचा का, यही से हमरे रिस लागत है इनके ऊपर। ए मनई कोनो सरप्राइज दे तो का तुहे बताए के दे? अरे अम्मा, देवर बबुआ कहाँ सरप्राइज दिए के रहा, यही से तुहे नाई बताए। ये बुढ़ंची का स्वभाव हमें यही से नीक नाई लागत। एके चाहे जितना सेवा सत्कार करो, लेकिन ये अपने आदत से मजबूर है। अरे हमें सबका लाए के साड़ी दीन, सरप्राइज दीन, तो इतना खुश हुए चाहे कि हमार बिटिया पतुआ सब खुश हैं, लेकिन नाही, ये दुखी हो जाते हैं कि ये सब काहे खुश हैं। अरे जब हमें नाई दिहा रहे तब तो नाई कहे भैया लाए के दे दियो, और जब भैया लाए के हमें दे दिए तो तू यही मेर ना खुश बैठी है। ए तुहे नाई दी तो ओका केहू से नाई गाइन, और हमें पहले मिल गवा तो देखत हो कैसे भुन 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 करती है ये। अब तो देखियो बूढ़ा, कोनो जरूरी ना कि छोट छोट चीज आवे तो तुहे जरूर देखावा जाए। हम तो कही थे कि अब जौन काम करे ना तो इनसे बतावे ना, तब ये खुश रही है। अब बिहान से ऐसे होए। नहीं नहीं, अब बिहान से जौन काम होए ना तो बिना इनसे पूछे कुछ ना होए। मन में यह प्रण ठान लियो, तब देखिए बुढ़ंचा का करथे, खुश रहथिन कि नाही। अच्छा चलो चलो, चुप रहो सब जनी, चलो हमो सब खाना खावा जाए। लेकिन हमार सब तो खोपड़ी खराब करके धर दीन बुढ़ंचा। हाँ सही बड़की जिज्जी, जितना हमें दुख नाई भवा रहा, नाई दीन ना हमें साड़ी हमरे शादी सालगिरह पइहा, उससे ज्यादा दुख हमें आज भवा। मटर पनीर बनाए के धइ दीन है भतार काटिन। नम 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 नम। इसे बहनी चाहे जवन हुए, बना तो बहुत नीक है। हाँ? सासू अम्मा हमरे खायो लेत ही, बुरायो करत हईन। कहत है बहिनी कि बुढ़ान मनई और लड़िका एक बराबर होत है। चली बहिनी, हाली से बर्तन उर्तन मांज धोए के धई देई, जौने से सबेरे आराम रहे। दियर मा उठबे ना तो चल जाए, ना तो इतना जाड़ होत है कि उठे के मन नाई कहत है, और ठंड ठंड पानी तो छुए के नाई मन कहत। सबेरे बर्तन वर्तन तो यह जाने रहो, मंजहिन का नाई मन कहत। अपने महतारी के यहाँ समझा लियो। अरे का होई गवा? अरे भवा काव, जैसे साड़ी देखिन तैसे जर बुतारिन। कथी पहले हमें काहे नहीं बताइन देखाइन? जौन मर्द मेहरारू एक दूसरे का गिफ्ट दिया, वो इन्हें देखावा बुढ़ंचा कहिया। रहा खाना पानी की बात तो मानित है गलती हमार सब कहे बिना पूछे बनाए डारन, लेकिन अब का गिफ्ट उपट कुछ हुआ, वो इन्हें देखावे या इनसे पूछ के दिए? अच्छा जाए दियो, अम्मा के बात के ऊपर ना जाओ, उनके तो काम है बरबराए वाला। चलो अभी साड़ी वाड़ी निखार दियो और शादी के सालगिरह के दिन पहिरो यह है। अरे हमार तो दिमाग खराब करके धई दीने बुढ़ंचो। अरे जाए दियो, अपन अम्मा हुआ, कह दिन तो कोनो बात ना है, उनका तो बरबराए वाली आदत है, जानते है कि बुढ़ाई गई है, जानते हो अपने हियाँ का बुढ़वा सठियाए जात है, और फिर सबका घर भरे बलाए के नीक नोहर बन जाए और केक को काट दीन जाए, जैसे हर साल हुआ था। तो यह कहबे कि अम्मा से बिना पूछे कुछ ना किहो, नहीं तो वहू दिन कर कचनाध दिए। हाँ, हाँ, ठीक है, तू उस चीज का चिंता ना करो। देर होई गया, लेकिन बुढ़ंचा अभी सोते हैं। आए रहन पूछे कि का बनावत है। आज ना इन्हें जो कच्ची नींद में जगा दे तो कहीं है का ये। आज तो इन्हें परेशान कहीं देबे, चाहे जान होई जाए। सासू अम्मा, अरे हे सासू अम्मा। कौन हुए रे, ई भुन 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 लगाए बाय? अरे तहार छोटकी पतोहिया हुई अम्मा। अरे तनिका उठो तो अम्मा, फिर बाद में सोए जायो। अरे का हुआ रे, भोरहिन भोरहिन आई के जगाए दियो, हाँ नहीं तो। अरे सासू अम्मा, अब फिर सोए जाओ। ई बताए दो नाश्ता में आज का बने? जाओ, आज चाय पराठा बनाए दो नाश्ता में यहाँ। ठीक है अम्मा, ठीक है। आज हमार नंबर रहा नाश्ता बनावे वाला ना, तो हम कहा जाए सासू अम्मा से पूछ रहे पहले। ठीक है, जा, अब हमें सोवे दे। आज हमार नींद नहीं पूरा भय है, नहीं तो। आहा, जा देखो बुढ़ंचा का, केस पा घरी सोते हैं। इनके बुढ़ंचा को तो आज हम बताई था। इनसे बिना पूछे कुछ एक तो काम नहीं करे है ना, केस देखो टांग फैलाई के सोते हैं ये। ये का बताइए कि हो कहिया जब टेम से उठबे ना करी है तो। सासू अम्मा, अरे हे सासू अम्मा, अम्मा, अरे हे अम्मा। अब का होई गवा रे, आय? अब का भवा? अबे छोटकी तो आ रही नाश्ता ताई पूछ के गई ही। अरे अम्मा, छोटकी नाश्ता बनाए आज, लेकिन खनवा दोपहरवा के हमहिन बनइबे। ए बताए दो कि खनवा का बनावक है, कम से कम हम टेम से तैयारी तो कर लेई। अरे आज हमार कढ़ी खाए के मन है, बेसन हुआ तो है घोर दो कढ़ी और रोटी और भात बनाए डारे। ठीक है अम्मा, जब बता दिहो पहले ना तो है बने, शिकायत का मौका ना देबे हम सबे तुहैं। हंचो नाही तो। मारी ने दोनों भतार काटी सवेरे सवेरे हमार नींद खराब कई दिहिन। अगर आपसे पूछ पछुआर भय हुए तो हमरे किनारे ना आयो। रात भर हम सोए ना हन, मासा खूब निचोरिन हम्मे, और ये दिन तू सब आयो निचोरा है। हमारा उंघई भाई पूरा ना है भाई है। हो जाओ बुढ़ंचा, हम पूछ बहना, अब ना आइबे तोहरे किनारे। जाइत है भैया, घंटा का टेम है, सोए जाइत है। जने समय देह के दर्द कम हुए, बहुत पिरात है बहनी, टूटत है एक एक अंग हमार। अरे बहनी, बूढ़ा तो अबहीं सोता है। आ बूढ़ा से पूछ ले ना तो यह कहिए कि हमसे बिना पूछे पछुआरे कुल काम होत है हमरे घर में। अरे भाई, शिकायत के मौका नाई दिए खाए, तो पूछ पूछ के इन्हें सब कछुआ दिन जाए ना, तब इनके समझ में आए पूछे पछुआरे वाला सिस्टम। अम्मा, अरे हे अम्मा। का भरे मोटकी, अब तुहे का होई गवा? तुहे कौन जरूरत लाग गई हमसे? ना कि हमें 3-4 घंटा क्यों जगायो ना, अब तुहे कौन काम लाग गए रे मोटकी? तय का करे आए है? रात भर हम सोए ना पाए ना, मसा हमें खूब चिचोरी ना है, हैं? नहीं तो दिया भर पिरात है हमार। अरे सासू अम्मा, गोबर लेके जात रहन। हम का करे मोटको, तू गोबर लेके जात रहू तो? अरे अम्मा, हम सोचन कि लाओ पूछ लेई कि जौन गोबरा है का पाथे ताई धई देई कि घूरे महिया छोड़ देई। अरे मोटका, इहो कोनो पूछे वाली बात है? अरे तोहरे सबके तनिको भर दिमाग है कि नाई है? कुछ काम तो अपने मनहू से कैलीन करा करो। गोबर पाथे को तो पाथी डारो, अभी इतना ठंडी परत नाई है, घाम खुला रहत है तो जुराई जाए, हाँ नहीं तो जनवरी फरवरी में ना पाथे आओ। मोटका नहीं कहे, जैसे तहार दहिया मोट है वैसे अकिलियो मोट है, तनिको दिमाग नहीं लगावा चाहती हो, दूसरन के दिमाग से चला चाहती हो। हाँ? ठीक है सासू अम्मा, बस यह पूछे आए रहन। जो बिना पूछे पाथ डरबे तो यह कहबो कि बिना पूछे सब आजकल पुरखिन हो गई है, घर के दरीना हो गई है, हमें क्यों गिनते नहीं हैं। ठीक है अम्मा, अब तो सोई जाओ। आज सब जनी मिलकर खूब परेशान करिन है बुढ़न चौकई है। आए मार के चली जाओ इनसे, निखरिन जाओ, अब क्यों देखाए ना परो खबरदार। हाँ, हमार ओंघई पूर नाई भवा है, पूरी रात जागन है। सोई जाओ अम्मा, सोई जाओ, अब हम सब ना परेशान करब। आज इनका बुढ़न चौका तो हम अघुआइन देबै। सोवा ये टांग फैलाए के, आज तो कचुआए देबे ना अच्छे के। अम्मा, अरे हे अम्मा, हे सासू अम्मा, सासू अम्मा। अब अरे घुंघटैया, अब का करे आइस रे? कहन ना कि हमरे लगे क्यों देखाए ना पड़ो, फिर आई गई तू। अरे अम्मा, नाश्ता वास्ता हम बनाए भर हन, सब खाए पी भवा। तो आज ई संडे है, छुट्टी है लड़कवन के, तो लड़कन का कपड़ा धोए के रहा, अपन सबके धोए के रहा, और अपने मर्दे के धोए के रहा, तो कपड़ा धोए डारी कि ना धोई? हम जान गए रे कि तू सब जानबूझ के हमें परेशान करे आयु है। अरे अम्मा, अरे परेशान करे वाली कौन बात है? अम्मा भाई, कलिया तू ही तो कहा रही हो कल्लुआ के पप्पा से कि तहार सबका मेहरिया कुछ नाई करती है। अब जब हम सब पूछ पूछ के करी थे, तब तुहे रिस लागत है। अरे अम्मा, खाना तो हम बनाए धान है, लड़कन का नहावे के रहा, जात रहे नहावे, फिर हमरे ध्यान आवा कि जाई सासू अम्मा से पूछ ले कि लड़कन का नहाई कि ना नहाई। ए भतार काटी ना, यह कुल काम हमसे पूछ पूछ के करबाओ? जानी था कि तीनों जनी जानबूझ के ई ड्रामा रचती है। अरे बा तनो अकिल नाई है कि आज छुट्टी है तो लड़कन का यहाँ नहावे धोआवे के, कपड़ा लत्ता साफ करे खाए। तनी भर तो अपनो दिमाग लगाए लेक चाहिए कि अपन दिमाग नहीं खर्च करा चाहते तू सब है। अरे अम्मा, गोबर तो हम पाथ आन है, और धनवा का एक पटिया परा है, जाई तीनों जनी मिलके काट आई। का भी हो चीज तुहे तीनों जन का बतावे परे? ई बता दे, जब खेते में लगावा गए है तो का काटे तो परबे करे। अरे अम्मा, अभी तो तुहसे पूछाइन का परे, अब हम तो चली जाई तो यह कहबो कि बिना पूछे हमसे चली गई, घर का पुरखिन होई गई। तो शिकायत करे से तो अच्छा है ना कि जौन काम हम सब करी, जो तोहरा मन कर रहा है, हमरो सबके मन कर रहा है, ना तुहे खले ना हमें सबका खले। मायू, तू सब एकदम से जीव का नरक कइ दिहू, नरक। रात भर तो ऐसे ऊँघे नाई लाग, मच्छर नोच के बहाए दीन हम्मे, और ये जो तू सब नोचे डालती है यू। अरे अम्मा, अब्बा जो तुसे ना पूछी तो यह कहती कि बिना पूछे हमसे करे लागी कुल टहाले, तो हम सब सोच लिया ना कि आज बिना तुसे कुछ पूछे करब ना। तो आज ही नहीं, रोज बिना तुसे पूछे कुछ ना करब। अम्मा, आज हम सब बाजारे जाबे हन, तो बताए दो कि सब्जी में काव काव लावे खाए। बस कर, अब चुप हो जाओ तीनों जनी, जौन मर्जी हुए तौन ले आयो। आज के बाद कुछ पूछा पछोरे के हमसे जरूरत नाई है। जौन तहार सबके मन कहे वह वह करो, जौन मन कहे तौन नाश्ता बनाओ, जौन मन कहे तौन खाना बनायो। सब जनी अपने अपने मन से करत जाओ, लेकिन जौन किहो समझदारी से किहो। सब अपने अपने मन से करत जाओ, बुढ़ापी जो हम इतना भार ना ले पाइबे, बस समझदारी से किहो जवन किहो। कान खोल के सुन ले तीन के तीनों जनी, आज के बाद हमसे कुछ पूछे पछोरे के जरूरत नहीं है। जौन तुहे सबका खाए को तवन तू सब बनाओ, जौन तहार सबका लड़के खाए ओका बनाए दो, जौन तहार सबका मर्दे खाए ओका बनाए दियो, और हमहू खाए लेबे जौन बने घर में। हमें खाली दुई रोटी से और दुई धोती से मतलब है, इससे ज्यादा हमें कुछ नहीं चाहिए। बस बस अम्मा, होई गवा, यह सुना चाहते हैं तोहरे मुंह से। देखो अम्मा, हमरा सबके जिंदगी में यह दखल अंदाजी करबो तो परेशान रहबो बुढ़ापी बेरी। हम सब कौनो फूक दहाई तो है नहीं, तुहे तो बस खाली दुई रोटी और दुई धोती से मतलब रहे चाहिए कि सुख से खाए लो, सुख से पहिर लो और दुआरे मुहारे बैठी रहो। नहीं तो का अम्मा, जब हम सब अपने हिसाब से चलित है, कुछ फूकित बारित नहीं है, तो तुहे दुखी रहे कौन जरूरत है? तुम खुश रहो, हमहू सबका रहे दियो। बस अम्मा, यह तो हम सब चाहत रहन कि अपने लड़के से पूछ के बनाई, अपने मर्दन से पूछ के बनाई, कबो कबो तोहरे मन से पूछ के बनाए डारा करबे। इस बात नहीं है कि तोहरे मन के कुछ ना करबे, हम सब है तोहरे मन के करबे। देखो तो बहिनी भैया लोग, आजकल के सास ना अपने पतोहन कहाँ जिए नाई देती हैं। ऐसा जिंदगी में यहाँ ये ताका झांकी करत करथिन, तो ना अपना खुश रहथिन और ना